टुकुर, का ताकत बाटे? हाँ, जंजाल से छुट्टी मिला रहा, फुर्सत मिला रहा, फुर्सत। लेकिन दहिजरू के पूत, 4 दिन का जिंदगी बाटे हमारे और 4 दिन का, तो हमें सुख से तू नाई जिए देबो। चाहत बाटे आज मरी जाई तो तुहे कौनो फर्क ना पड़े, जब आज अधक नदिया में पौड़ाए आइबा हमें। जरा कहत है, तू मरे का नाटक ना कराओ, तुहे सहिए में मार दी, मार दी उखर परब। हाँ, आवे रोए गाय लिए, पतोहिया, फिर बैलाई दी उन्हरन के। अरे तो हाँ, बुढ़ऊ ढूढ़ऊ, जवन कह दिया बाटन, तवन शांतिपूर्वक करव, नाहीं तो यस मार मारब, यस मार मारब कि गंगाराम पहचाने से इनकार कइ दिहें तोहार सकल सूरत। कहिहें भागव, राम, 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 ई हमारी बिटिया नाई हुए, नाहीं जवन कह दिया बाटन चुपाई मारी के करव। हे बाबूजी, माई क पीछे ना पड़ो, माई क पीछे ना पड़ो, हम ललकी दखिनहिया मोटकी के लगे फोन लगा लगा बलाया बाटेन, आवत होइहैं वनहरे, जौन कहे बाटेन, जवन जवन तुहें सिखाया बाटेन, उ उ करव, नाहीं जानत नाहीं बाटे, कुल पलाने पानी फेर उठी। हाँ? अरे तो कब का लगाए रहो फोन, कब का लगाए रहो? फिर से लगाई के, फिर से लगाई के हमरे पतोहियन के बलावव, नाहीं जानत नाहीं बाटे, उल्टा टांग के ना तुहें चैलवे चैला मारे ना, तो हमहू मुनि राम नाई। हाँ, नाही ताव। ठीक बाटे दादा, लगाइत बाटे, लगाइत बाटे। तू तो निहायत बिधुआई जात बाट्यो। अइसन मेर जैसे हमार काल बन जाते हैं। हेलो, हेलो मटकी, कहाँ रहि गए रे, कहाँ रहि गए? अरे, जल्दी से चली आवो, नहीं जानत नाई बाट्यू, मुँहा देखे के नाई पैबू बाबूजी के, नहीं जल्दी से चली आवो। मोटकी नाई बोली था बड़का पापा, कलुआ बोली था कलुआ। हमरा बाबा कुछ ना कहो, हमरा बाबा के ना कहूँ लेके जायो, अपना बाबा के आर्थिक चिता हम दियबै हम। तबै तो कही, मोबाइलिया में मटकी काहे ने गरजत बाटी? चुपाई मारी के संदेश मटकी के लइके, अपने माई के लइके, अपने ललका बड़की अम्मा के लइके, सब जनी के लइके संदेश तू चला आवो घरा। तू ही हुआ, तू ही हुआ बीज बोवत हो हमरे घर में नफरत के। आवो घरा तब बताई थे तुहैं। हे बड़का पापा, ना मरा होती ना आज हमार बाबा, तो तुहैं यस मरते नहीं आई कि यस मरते नहीं आई के ना कि तुहैं हम अयोध्या पहुँचाए देतन, पहुँचाए। जौन दुई दुई ठो, तीन तीन ठो बियाह करे के सोचे रहत हो ना, तोहार कुल ख्वाहिश मिट्टी में मिलाई देतन। रखा सरऊ, तुमसे बतिया नहीं करे के बाटे, हाँ नाही तो। आइत बाटे, हमरा इहे घोलक पहुँच गए बाटे, नहीं आइत बाटे। हमरे बाबा कहूँ लेके जायब ना, नहीं जानत नहीं बाटे, यकी एक जने के बीन बीन मारब, हाँ। का भय रे, का भय? साँप सूँघि गए तू का? हाँ? कहाँ पहुँची हमार पतोहिया, हमार नतिया पतवे? कहाँ पहुँचीन? जरे जाए बाबूजी, तोहार नाती नाई हुए, हमार दुश्मन हुए, दुश्मन। जतना मटकी हम्मै नहीं कबो गरियावत हई, वसे कई गुना ज्यादा ई कलुआ हम्मै गरियाए ढारत है। आवे दियो सरऊ के, आवे दियो ना, इन्हें उठा के पटके न, इनके काच वाच डरियाई गए ना, तो हमहू इनके बड़ा बाप नाई। ये पटाखा बाबा उठाई के तोहार डरियाई। बड़े आए बाटे हमरे नाती पोता के मरबाओ। जाओ, जाओ, वहीं अपने बहिनी के मारो, अपने माई के मारो। हमरे लड़कन के हाथ ना लगायो। अरे सुरसवा, का ताकत बाटे? हाँ? रौते नाई, रौते नाई, हमार पतोहिया घरा पहुँच जइहैं जाओ। देखिहैं ते कौन मेर मुँह बनाया बाटे, तो का सोचिहैं? अरे हमरे मुनि राम, तू कहिया मरबो दादा, कहिया मरबो? अरे माई, का तू अनाप शनाप बकत बाटिउ? अब्बे जब बाबूजी के पारा खसिका, त तुहे मार मार अब्बे तोहार दिया कथरी करिहैं कथरी। करिया बुढ़िया, ते तो चाहत है हम मरी जाई ना, चाहत है। अरे बूढ़ा, तुहे मारब, यस मार मारब ना, तुही लागे जन ढक्कन यस तोहार आँख बाटे फूट जाई। हाँ, गंगाराम के बिटिया तुहे रोवे के है बाटन, रोवे के। त तू का करत बाटी, हमें मरे के मनावत बाटी, मरे के। लेकिन मरब नाई, अगर मरबो करब त तुहे पहिले मार दियब तब मरब। अरे सुरसाव के बिटिया वे, तुमरे का मुँह ताकत बाट्यो? रौते नाई, रौते नाई, तनिको भनक ना चला हमरे पतोहियन के कि हम नाटक कइके बुलाए बाटन उन्हन के। नाई जानत नाई बाटियो, मार मार तोहरे लोगन के ससुरारी खदियरब। जरिया जाए बहिनी लोग, आग लागे आग। ई हमार बाप नाई हुअत रहा, कसाई हुअत रहा, कसाई। अनाप शनाप बक ढारत बाटे। मने देखा ई है, केस कहत बाटे ससुरारी बैलाई बे। या बहिनी लोग, भैया लोग, हमार तो कहूँ ठिकनवे नाई बाटे। आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो को लाइक कर दिया, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करेओ। देख बुढ़िया, फिर से जाइत बाटे आँख मूनी के सूते, आ चुपाई मारी के जवन जवन बताया बाटे उहे उहे करे। अगर हमरे मनावे खाते बिनती उनती किहा भगवान से ना, तो जानत नाई बाटे, मार मार के आज हम तुहे मुआइब हम। ठीक बाटे दहिजरू के पूत, ठीक बाटे। तोहारे गुलाम तो हुआ करी ना, नौकरानी हुई तोहार नौकरानी। हाँ, हमरे लड़िकन के सामने हमें तू मारत हयो। यह जेरा कहत है तुहे सहिए में मुआई दी, लेकिन जवन कहे बाटे तवन करब, नहीं जल्लादिया तो हइये बाटे तू कसाई। हाँ, मार मार के हमार फिर से हालत डाउन करबाऊ। हाँ, तो जैसे जैसे कहे बाटे ना वैसे वैसे रुआओ, नहीं जानत नाई बाटे। यस मारब, यस मारब कि तोहर हम हड्डी पसली का चूरन बनाई देब, चूरन। अरे हमार तू भौजी, तू आई गई आए। अगर अरे अजय भौजाई लोग, त जब तू जनते रही कि बाबूजी हार्ट के मरीज हुए त हार्ट अटैक दई दिहिउ दादा रे दादा। देखत बाटिउ, भला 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 सुइया हमरे अमाई गिरत बाटे, ना कुछ बोलत हई ना सुनत हई। यह कहत हई हमरे मन से दुक्का होई गए दादा। अरे मटकनौ, मटकनौ, धम धुसड़ऊ हऊ दऊ। अरे मटकनौ, यह जेरा कहत बाटे जाए तुहें गड़ही वड़ही में डुबाई डुबाई, डुबकुइया मारवाए मरवाए, यस मारा, यस मारा कि हम बुड़ाई दिया, वही लगे मर बराई जो मर। हाँ। कहि लियो, जवन कहे के तोहरे लोगन के कहि लियो, हमरे गलतिया रहा। ना आज हम जाते, ना हमरे बाबूजी के कुछ होत। हे बाबूजी, हे आई गइन हमरे, उठी जाओ बाबूजी, उठी जाओ। अरे हमारे तू बुढ़वा बाबा, निहायत धोखा दिहो ये हमारे बाबा, निहायत धोखा दिहो। हम तो सोचे रहन हमार बियाह शादी होई त हमार बाबा हमरे बराते जइहें। आ तू बाबा हम्मे धोखा दई के चला गयो कान कहाँ। हाँ? मार लियो, मार लियो, सब मिलके ही बुढ़िया के मार लियो। यह हमरे घर में झगड़ा लगावत फसावत बाटी। अगर ई मिलके रहे तो हमार बाबा आज हमन के संगरी होतिन संगरी। न यह घर में बवाल होत, न डरामा होत। ये दादी, दादी हो, बड़की अम्मा, छोटकी अम्मा, हमार मम्मी सब तुहे माफ कइ दी है, लेकिन हम कउनो कीमत पे नाहीं करबै तुहे माफ, कउनो कीमत पे। अब निमोरा बाबा, अब निमोर के तुहे रखब। दहिजरुक पूत आए बाटे हमरे जरा पर नुअन छड़ी का नुअन। चला जाओ, जौने हाथे गोड़े आए बाटे वही हाथे गोड़े लौट जाओ, लौट। नाहीं जानत नाहीं बाटे, सुअटा लाई लाई मार मार बई लाई, चप्पल जूता से मारब। चुप होई जा माई, चुप होई जा। नाहीं बाबूजी के हाथे सही में अब्बे तू धोए उठबू धोए। मने बाबूजी एतना नाटक बवाल कई के मन्हन के बोलाया बाटिन तो बैलावत हयू। हे भगवान, हे हमारे राम, मार दिया, मार दिया।